का यार, इतना दूरी चला आए, साला रिक्शा वाला हमका हुआँ उतार दिहिस यार। कहिस कि आइ गया हरखपुर गाँव, बतावा, हुआँ उतार दिहिस। हम इतना दूरी रवात गावत आवत है, केउ देखात और नहीं कतउ, कैसे पूछी कौन गाँव है यार? ए भैया, हे। हाँ भैया। भैया, हमका बता दे कौन गाँव आ भाई? खड़ा रहा, आवत ही। खड़ा रहा, आवत ही। ठीक है भैया, खड़ा ही थी। आप है, खड़ा रहा, आवत है, इहे कुछ देर बाद तो बतइहैं, कतौ हलबुलान होइहैं, झाड़े जंगल जात होइहैं। का जनी कौन गाँव आई, अब सर जैसे ही पूछा खा, अबे गवा आधा घंटा होइ गया और लौटबै न भवा अबे। कौनो देखात हो नहीं न पूछी, आधा घंटा से खड़ा है, खड़ा करा कहन खड़ा रहा, आवत ही, अउते रह गए, का जनी कहाँ चला गए। हम थक गए टहरत टहरत, कौनो देखात हो नहीं ना। वाह, एक मनई आवत है यार, रुकबे न करिहन करो कब तो। अरे तो चला गए न यार, कौनो बात नहीं, जाए दे। ए, इनसे पूछ लेत ही। ए भैया। हाँ भैया। कहाँ तही? हमका रास्ता बता देते हैं। कहाँ तही, कौन गाँव आ? भाई, खड़ा रहा, आवत है। खड़ा रहा, आवत है। ठीक है, खड़ा ही भैया, कौनो बात नहीं। खड़ा रहा, आवत है। इनहू हगासे है, तो कहाँ नहीं कहाँ हलबुलान है। खड़ा रहा, आवत है, खड़ा रहा, आधा घंटा होइ गए, कौनो और देखाता नहीं ना। हम खड़े खड़े थक गए, खड़ा रहा, आवत ही, खड़ा रहा, आवत ही, थक गए हम, खड़ा नहीं बैठा बा। मोटरसाइकिल वाले चला जात ही, रुकबे न करिहैं हवाई जहाज। हे, आवत है, आवत है, गिने। हे भकरा, हे भकरा। हाँ भैया। कहा थे कि कौन गाँव आ भैया? खड़ा रहा, आवत ही। खड़ा रहा, आवत ही। ठीक है भैया, ठीक है। सुना तो कम का? हाँ, तनिक कम सुनित भैया। खड़ा रहा, आवत ही। सब यार खड़ा रहा, आवत ही, खड़ा ही, समझ में नहीं आवत है का चक्कर है। जेहन से पूछा कहा जी खड़ा रहा, आवत ही, और बनी करते घंटा घंटा बीत जात है। चला देखी केहू आवत होए तो। कौनो देखातो नहीं ना। ये हाय गे भैया। ए भैया, हे भैया। का या भैया? ए भैया, बताए दे, गाँव आ भाई। कहाँ जाबे? हरखपुर जाके आई, कौन गाँव आ? तो खड़ा रहा, आवत ही भैया, ये गाँव आ। खड़ा रहा। अरे नहीं, अरे भैया, खड़ा रहा, आवत ही यार भैया। ये गाँव के नाम। यह नाम तहन काटी। काहे मारा? खड़ा रहा, यार। आवत ही। काहे मारा था यार? खड़ा रहा, आवत ही। आवत वही यार भैया। बतावा। अरे भैया, जिन मारा। खड़ा रहा, आवत ही, खड़ा रहा, आवत ही, खड़ा रहा, आवत ही। हम पगलाए गए सुनत सुनत। ये गाँव के नाम। आधा घंटा हो गया। अब ये नौना या तो का करी भाई हम? का नौना या? खड़ा रहा, आवत ही। खड़ा रहा। हाँ। गौना नौना ही है, हाँ? हाँ, ये है यार। कौन गाँव? खड़ा रहा, आवत ही। अरे यार, अजीब नाव रख दे यार, तब तो धोखा होइ गवा। अरे तोका फोकटे मारे भाई, ना मारा भैया। चला, कौनो बात नहीं ना। हमका का पता तोरे गाँव ना है, खड़ा रहा, आवत ही। यही कि चला जा, ठीक है। एह मोरे हरखपुर। हाँ, हाँ, यही हरखपुर नहीं ना, खड़ा रहा, आवत ही गाँव के नाम। अरे यार, खड़ा रहा, आवत ही, खड़ा हुआ नहीं जाए का भाई? तो कहाँ जाबे भाई? खड़ा रहा, आवत ही, खड़ा पगलाए जे खड़ा रहा, आवत ही। जे जगह कह गए ना, उबे नहीं धने बताई। अरे भाई, अब हमका हरखपुर जाए का, गैस एजेंसी के लगे। गैस एजेंसी के लगे ऐसे ऐसे चला जाए, ठीक है, इसने तोका मिले। कितना दूरी है बे? अरे कम से कम होए 2-3 मील होए, ज्यादा दूर नहीं ना, बस तनिन के दूर है। हाँ। ए भाई, एक ठी रिक्शा वाला पहले पागल मिल गया। वाह, हो उतार दीस, कहीं हरखपुर आ गया, 100 रुपया लेके तोका चूतिया चला गया। दीस। पहली बार आया था, खड़ा रहा, आवत ही गाँव। हाँ भाई, पहली बार है गाँव मिले। ये तो हम हे बैठे बैठे कम से कम 3 घंटा हो गया। जा, जा, चला जा, अकेला नहीं, संझा हो जाइए, लूट लेइए तो है भाई, एगो एक सब। हाँ, सही कहा था, इलाका गड़बड़ लागत है। भैया, खड़ा रहा, आवत ही, गाँव बहुत खराब है। हाँ भाई, तनी कुछ सामानो माल ले, बम्बई से आ रहे, नहीं, एक दिन दोस्त आन है के सामान दे जात है। ठीक है, जा, नहीं तो लूट लेइए तो है, जा। अच्छा, ठीक है भैया, चलते हैं। ठीक है भैया, जय राम भैया, जय राम। ठीक है, चलते एजेंसी से निकल जा, बता दे यहाँ रास्ता। या यही की रस्तवा बताए रहे ना, लेकिन कौन है तो एमे गोड़वा धस जात है। का हो? यही तो रस्ता। भैया, ओहो, कहाँ जाता है हो? हाँ। एहमो है रास्ता भैया, एहमो हम हाथ देखाए तोका। आ तो इनका है कि जा हरकपुर देखाए। अरे अब हम हाथ देखा दिन तो का यही मुँह जाबे, यही मुँह है। बे पागल। चला यही मुँह। तो फिर बता, तो हम कहे यही के रस्ता है। देखा था कम का? हाँ यार, सही के। तो हमार फाटिन पर अरे तो उन्हीं दिन अवधी कहीं पकड़ ले भैया। कौने में जाए कहा भाई? जाए, ऐसे सीधा चला जा, ठीक है। अच्छा, एमोर? हाँ, हम कहीं एमोर जाए के रहा। हाँ, जा। चला ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद, तू मिल गया, नहीं था टेम्पू वाला हमका सार चोर 100 रुपया ले ली। हियाँ सब चूतिये बनावे वाले हैं भैया। हाँ भैया, तो 100 रुपया ले ले, सगरा से यहाँ तक ले आई। ऐसे निकल जा, ठीक है, आराम से। अच्छा, एक ही, एक ही। हाँ, एक ही, एक ही ऐसे निकला। ठीक है भाई, बहुत बहुत धन्यवाद भैया। हाँ भैया, जा। तोहार लड़का बच्चा सुखी रहा, जात ही भाई, ऐसे निकल जा। ठीक है भाई, जात ही।